कौन आई साला, कौन आई, कौन आई? अरे भैया, अरे, अरे भैया। चली खोली अपन दरवाजवा, नाहीं तो आए केहू। अरे भैया, बहुत मेहनत से दरवाजा बनाए बाटी, एको एमा कुछ हाल ना पइहैं। अरे, ऐसे उठा के रख दे जाई दरवाजा। ओकर बाद चली देखी अपन गिलसनवा। ओ देखा है, सब दरुइया पी पी गिलासो फेंक देता है। इनका सबका सारे इनका का बताई हम। लहसुनवा तो सही बात है। और अगवा देखी पियजिया, चप्पलो उतार देना है, ते ठीक टूट जे फिर बवाल हो जाए। अरे साला, यहाँ कौन खोदत रहन आई के माँ लहसुनवा? पेड़वे उचार लेगा माटी खोदे के चक्कर में। या हम पढ़े लिखे के सब कागज वागज सही देता है एमा। का बताई इनके सबका हम। सब माँ एम लतिया उठाता है। हाला में ये जौन फेंकत ना, ओका बहुत मारी यहीं। तो देखात ना बस खाली। जौन दिन आखिर सोवत रहित ना। ले सुनो, सुनो सब सही है, धनिया बड़ी गजब भया है। ए, सारे कहीं का मारी है, एकदम से खिचपन मचाए दे हैं यहाँ ये सब। इतनी लकड़ी गांजे तबो कहा थी, जा लकड़ी काट लावा, लकड़ी काट लावा, गारी न गारी देत रहत हैं। कौनो दिन गुस्सा लागे तो कहीं कुल्हड़िया ला काटिन डारा हरामी कुत्तिन का। इतनी बड़ी हरामी है, बतावा ले। हाँ, गुस्सा लागत इनका दिमाग खराब कर देती है एकदम से। मेहरारू के नाम पे कलंक किया है, धब्बा है एक ठी। मारत ही एकदम से जीव बिया देत ही। जाई अब लकड़ी काट के लेके आई, देखी। हाँ, भैया दिखात ना ना, कहूँ का होत फायदा उठा ली, चुराए ली जाके लकड़िया। सारे कहीं का जाई देखी तो। अरे वाह, ई एका ना लई जाब, ई तो हमरे है लकड़िया। ऊ वालिया जौन काटी रही बंटवारा ना भा अबहीं। और ये तेरी तो रुका, ऊ वाली, ये वाली काटी। सारे का आज चीर फाड़ के उठाइन लई जाब आज। ए, अरे मैया रे, ए लकड़िया पाथरिया ससुरी। इतने में तब तो फाटत फाटत हमार पिछवाड़ा तौबा बोल दे हमरी जान तो। उठा लइ जाई पूरा उठाई का? नाहे जान जे यही मन के या लकड़िया चीर के उठा लइ जाब तो ना जान पाई। अरे तैया रे ससुरुआ, यही ट्रकिया मन की घरवा लइ जाई का, समझ में ना आवता, लेकिन बगलिए घर है यहाँ। अरे हो देखा, ये तो यही धनिया नोचत बा। चुप्पे से फाड़ी, चुप्पे से। भाई, कौन लकड़िया वहाँ काटत है? चली देखी तो साला जो के मारी मुँहे फाट जाए पिछुआ से। चल सारे का। चुप्पे से नहीं देखो जी। कौन आई साला, कौन आई, कौन आई? अरे भैया, अरे, अरे भैया, अरे, अरे, सारे कौन है रे? अरे, ये लकड़ी काटते हैं, आए? अरे भाई, सारे तोरे यार, हमारे ना होए, आए? हाँ, तो तू है यार? आओ का, आई तो। किस बुद्धि काट रहे लकड़िया? हमारे मना ना हिस्सा। हाँ, तो हिस्सा डाला ना पोते हमका। आओ, कैसे बांटा जाए और? हाथे से काट के बांट जी, तूने मिलके ना। हाँ, तो क्यों काटा जात बे? पागल हो गए का? तू अकेले चला बांटे ताई? आओ का, हमारा हिस्सा। ता हिस्सा ना हो, अकेला ना। बड़ा हम एक बे। बड़ा छुट के का मतलब है? लकड़ी चला जा, संदेश है ना, जो घंटा मारब ना, छल्ला से भल्ला से मुँह देबा, बताए ताई। सुना भाई, डंडो ला मार, भाई, तुम यहीं हगिन मरवा फिर। मार के दिखा रे, हरामी, मार के दिखा। हक के दिखाते। हक के? हाँ। तेरी हरामी हम करे, कौन हगास लाग गया? सुबह कह के आ रहे। हाँ, तो मार तो हगिन मरबा। हाँ, तो मारो तो मुँह तीन मारा बाहर दे। यही तो मार देना नहीं, हग मरबा, यही जैसे मुझ छीन ले, छीन ले, छीन ले। ये तो चला जा घरे संदेश से। ना जा बे। ये हमार लकड़िया। लकड़ी उकड़ी छोड़ा। जानते रहा तो भाई, जानते रहा भाई तू। बता देते हैं। माई आन बान और शान सब उड़ा देता, हाँ, रुक जा, बता। आय आन बान शान, या? रुक जा। चला जा ना तो भाई, आय आन बान शान निकाल दे भाई, भाई मारब सारे तो गाड़ फस, सार फाट जाए कुलड़िया ला। रुक जा। हरामी आन बान शान समझाता है। यही एक और 10 रुपया का दुपट्टा खाते सारे। और ना तो हमारे मेरे रुआ साया रहते सारे। का बोलते थे, इतनी हिम्मत, देर हिम्मत हुई गई? आओ का हिम्मत होई गई? जो ना छोड़। सारे सुबेरे सुबेरे मेहरारू गरिया होता, तू ना जा, आई जा, दिमाग ना खराब करा, वहाँ भाग जाना तो आ गोड़वा, ओए, काटिन दे भाई, चल भाई, जान लिया भाई। अगर हमरे गोड़े में लाग होत ना, तो यही डंडो देखा था, हाँ? हाँ, देखा था, का कह लेबे? भाई, मुड़िया तो आप फोड़ डाली, मुड़िया डाली पीछे निकला। मुड़ी डाई के हरा, देखा रे हरामी पीछे निकला। अरे भाई, अरे, तेरी हरामी की, काती भागिन जाए रहा, ऐसे मारा एक्के लात सारे, टूट जाए तो गोड़ हाथ। छोट है, छोट खा रहा करा। प्रधान के बाबू। सारे, लगा छेनरा प्रधान के लगे फोन लगा। प्रधान के लगे रुक, पहले फोन कर। सारे, छेनरा प्रधान का धमकी देते। तो वो छिनरा का था, रुक जा, बताई थे, रुक जा। रुक जा, बता कहीं। कहाँ का नंबर है, रुक जा। का लिखा नाम, प्रधान लिखा ना? छिनरा प्रधान तो सारे तो मोबाइल है कि हमारे? छिनरा प्रधान ना लिखे, हम अच्छा प्रधान लिखे। हाँ, जाता है। हाँ, तोहरे सारे हमेशा तोहरे काम आवत है तो अच्छा प्रधान लिखबे करबा। जात है, रुका रहा। हेलो। हाँ। कहाँ बाटे प्रधान छिनरा? ए, छिनरा प्रधान का भाई, मारब गंगे फाट गए तार। अरे, अरे, प्रधान गलती से, ढंग से नाम लेवा करा। कहाँ बाटे प्रधान, कहाँ बाटे हो? या बाटी यार घरे। यार भैया, यहीं चलाओ तो मेरे यार प्रधान जी, ये हमें जहाँ माँ खेतवा देखे ना है। हाँ, का बा बताओ? नहीं, लकड़ी बटत क्या साला बवाल करे यार, जल्दी आओ तो। लकड़ी बटत है? अच्छा रुक जा, आवत है, 5 मिनट लागे। 2-4 बीघा डंडा लेके आए, का मारी साले का। हाँ, 2-4 बीघा डंडा ना, लाठा लेके आऊंगा बड़का। हाँ, लेके आओ तो तुम। ठीक है। हट जा, काटे बा, हट जा, हमारा गुस्सा ना लगो। अबे तो का, हट। अगर अबकी कुल्हाड़ी एक्को ठे मत धसे ना, जो ऐसे कुल्हाड़ी धसे, तुरंते तू दुनिया से उठा। का कहा था, कुल्हाड़ी धसे तो हम दुनिया से उठ जाए? हाँ, हाँ, तू दुनिया से जाबा आज। देख ले, कुल्हाड़ी धसाए ना। तू धसावा। हमसे हरप्पन न कर बे, बताए थे, छोट है, छोट कर रहा कर। छोट होई चाहे वाला बड़ा होई, हंसी उसी ना, मतलब हमका लगा। देखो, देखो, ये मर जा, देते हैं, हमका देते ना बे तू। ई का होता हो? हाँ, प्रधान कुछ ना, गले मिलत रहे, का शाबाशी दे दे। प्रधान नहीं। इधर गटैया मत लगाए रखे हो। अरे, वो देखत रहे, कपड़ा बना रहा है ना। अबे मैं जान ले ले, प्रधान आने होता तो। जान ले ले भाई, से कोई प्रधान रहते हुए। कहाँ यार, प्रधान तू मजाक करत है। जानता प्रधान? हाँ, बताओ। अब मेहरारू पीछे आखिर लकड़ी काटे लाग चुके बच्चे। अब काहे तो बिना बंटवारा भाई लकड़ी काटता? ए प्रधान, प्रधान है यार, जितना प्रधान के तू अंगुली दिखाऊबा? अंगुरी ना, हम पाए अंगुरिया काट ले, बता। अरे फिर यही ला मारू देब हम। मैं प्रधान कैसे प्रधान कैसे बोलबा? दोनों जने ज्यादा ना रोबा, ना तो मारे लागब ना, तो पगड़ी उतर के चड्ढी बन जाए, जान ल्या। चड्ढी पहने ना, ना। तो भी छोटा है, एक थोड़ा। ये छिनरा प्रधान, तू हमसे बोले सिंह बताए। छिनरा नहीं रहता है। अब है तू प्रधान। अब तोहार राशन, हमका ऐसे कहा, तोहार राशन वासन का नाम कटवा देबे। ए, ए। राशन से नाम कटवा, तो गलिए काट देबे, ये कुल्हड़िया ला बताए। ऐसे काट देबे तू? छोड़ दे, अब आता ही। हट जाना तो हम अगवा ला काट देबे। तू हटाओ, इनका हम बताई तो भाई हम। प्रधान तोहार राशन कार्ड से नाम कटवा दे। राशन कार्ड से तो दुनिया कटवा दे, तू राशन कार्ड। हमका मार बेटा। हमका मार बे। मार, मार। अरे प्रधान बचाओ। अरे सारे गइया हमरे काटा नहीं छोड़। अरे छोड़, छोड़। अरे। प्रधान उठाओ ना, अरे। अरे। कांटा में अरे प्रधान, वो हम अरे प्रधान आराम से रह, गड़िया फाट जीता है। अरे यार। ए, आराम से उठाए प्रधान का ना, गड़िया फाट जाएंगे। बच गया। बच गया प्रधान, बच गया। बच गया है, तू हमका ऐसे मारबा तो? हाँ? ए प्रधान, ए प्रधान रुका। हाँ? अरे भाई, मार दे तो कौन? सारे रुक जा, रुक जा। हाँ। ऐसे हमको बुलाया, मारे भी कि फैसला करा भी जा। अरे प्रधान। उल्टा पुल्टा बोला था। हम उल्टा पुल्टा बोलते, छीने हमारा नाम बा। ठीक है, प्रधान नाम बा। तो मेरा सारे ढोबत का न होए। के का ढोई थी मेरा? मेरा लेके करे। एक मेरा ढोई थी तो लिया करे शॉपिंग करावे। अरे शॉपिंग करावे? हाँ। आधार ये कार्ड बनेगा। आधार कार्ड ना, इनका ना पता, इनके ना वो पता ना करे बस। तो भागिन जाए ना प्रधान, मार सारे चप्पल से तो नाक टूट जाए सारे। यहाँ सारे आया बहुत ज्यादा है रे, हर जगह आती, बस हर जगह। साला हमरे मेहरारू के साथ ही प्रधान कहानी। सारे ऐसे अपने मेहरारू सारे ऐसे घुमावत रहा, सारे बर्बाद करवा दिया। सारे भाग गए ना, सारे एक कुल्हड़िया काट दे, पर प्रधान कुछ ना कह पाइए, तो मेहरारू कुछ ना कह पाए, भाग यहाँ से। अबे साला के नम्मे पड़ गवा छिनरा प्रधान साला। भाग यहाँ से, कहा था ही। अगर उसके बाद मैं घर दिखा गए ये 15 ना, इनके मारा मरे जाएंगे। भाग दिखाते जल्दी से, बताए तई। मारे सारे। दिखाए पड़े प्रधान मेरे किया। अरे साला हमका भुलवा भगा देता लकड़ी एक ताई। साला आज तो यही रहा तो हमारी मारा आवाज है तो। फिर कैसे आए बे? लकड़ी ले भाई की। लकड़ी ना आवे तो आज यहाँ शमशान घाट जाए। तो लैला की लैला। हाँ। और गेट दाई है। रतिया रतिया में गायब कर दे साले नहीं। रतिया में तू आवा, अब वहीं गायब करके देखा, रतिया में का धमकी दे रख, रख के रख ले।